गुंडागर्दी ना। ए, बात तो, हाँ, मुखिया। पहले रुक, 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 1 मिनट, रुक, रुक, रुक। रुको ना। अरे, रुक, मुखिया। जय हो लक्ष्मी बाई, जय हो। रोवा जिन, चुप रहा। का जनी कहाँ गा हन, बहतुअन के नाई घूमत होइहीं कतौ। और लड़के के बुखार भा बाटे इतना तेज कि आवे दवाई ववाई देवाई दे। तू कहाँ गा रहा है, एका बतावा? कहाँ गा रहे? गा रहे गाँव देश में टहरे, और कहाँ गा रहे? गाँव देश में टहरे से तोहार खर्चा चले? अरे, काम धाम हेरत बाटी, आप कतौ काम धाम, हम कहे चली देखी केहू के इहे मिलजुल जाए तो आपन कई के 10-20 रुपये मिले, 100 रुपये जा ठीके पे। कमाए ना धमाए ठीके पे जरूर जाया। अरे भाई, जब नियम बनब रोज संझा के हमें 1.70 वाली चाहे तो उनमें कौनो बात ना, 60 रुपये ले आओ, हम जाए पहले ठीके पे और 70 वाली मारी, ओकरे बाद तब आगे बात होई। 1 रुपये ना, जा लग जा चम्मार के, इनका बुखार भा बा इतना तेज, दवाई ववाई देवावा। कब से बुखरवा होई गे? कब्बे से भा बाटई है, दुपहरवा से। अब तो गेंदा खेलत रहा, ये कब एकरे बुखार होई गे? लड़के तो हबे कि एहर ओहर दौड़े रहत, खेलत रहत, बुखार भा बाई देखा। का रे ढकेलुआ? ए ढकेलुआ, ई तो कला बोला बनाए का? कला बनाए बा, काका जब गदेला है, अरे खेलत रहत, ओकर माने तब ओकर लड़के कुल बीमार हो जातन, खेलत ना रहतन, डोलत ना रहतन। अरे राज के मूड गरम बा, जुकाम उखाम पकड़े होए, तेल चुरई दे, उ जवाइन लहसुन चुरई के सीनो उनो पे लगाई दे। अब हमें बहुत लेट हो, जा जल्दी 60 रुपये लेके आवा। तेल जवाइन लहसुन न लागे, जा पैसा कौड़ी के चाहे जहाँ से लेके आवा, दवाई देवावा चम्मार के। पहिले 70 के जुआड़ा न्याय हो, तनका चली दवाई का जनी कहाँ से देवाई। तोहरे 70 के जाई आग लागई। मनई ने जा चम्मार के पैसे हेर के लइया और दवाई देवावा। ना हमें ये खराब के हुए ना, चाहे कर्जा ऋण, चाहे जहाँ से काढ़ के लइया। नहीं, जा घरे में और 60 रुपये लेके आओ। नहीं, जा तू पैसे लेके आओ और दवाई देवावा। हम ये इतना ही कहब, ओसे ज्यादा कुछ बोलब नहीं। कहाँ पैसे तैने आए धरे है? नाही, हमरे पैसे ना आए दे। हम कहाँ धर रहे? 300 दिन तो जवन रहे लप्पा से, तोका 70 वाली है, ई न पोरवा वाली चाहत है रोज पिए के। कास रहे, लड़के बच्चा बीमार रहे, अगर होत तब तक लाइक ना गई होए, तोका लाइक बैठी। का जनी कहाँ धके कर्जा देत आजकल। हम ना जाने, जहन्नो से जा काढ़ के लई आवा तू। जात है देखी मुखिए के इहे मिले के जान, चाहे जहाँ से लेके आवा और जा फट्ट से दवाई देवाई के आवा। और जात है वहीं रह जिन जाया। जात है मुखिए के इहे देखब। जितना जल्दी हो सके उतना जल्दी पैसे हेर के लेके आया। अरे अबे चापे बाटू का करी, फाट परी। और का फाट के परबा केउ लगबा? जात बाटी। कि ना घूमे से खलियन पाई ही फाट परी और देखते न धरे हो तो दे। देखी कहाँ धरे यही। रोज घूमबा बा तुमने धरे यही, हम कहाँ से पेटिये में बियात पैसे। जात है मुखिए के लगे देखी। ए मुंशी, ए मुंशी। हाँ? अरे सुनो भैया। का भा शराबी? ए यार, हमें ने भाई पैसे के बहुत जरूरत बाटे और हमरे लड़के के बाप तबीयत खराब है। अच्छा। और हमरे लगे पैसा ना आए बाटे, ओकर दवाई देवाए। ए मुंशी। हाँ? चला भैया, हमें देवाए 500 रुपये जाना। का झूठो चलबा, एक तो देंगे हइये ने। अरे नाहीं मुंशी, अगर तू कहबा त दे ही देइहैं जाना। चला देखी देत हैं। हाँ, हाँ, चला। चला। बड़ा बढ़िया दर डोलाए जाता। देखा चाप जिन देखा अखिए में, रट के हराव, रट के हराव। हाँ? अरे, चाप देखा अखिए में। मुखिया जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और तबीयत पानी ठीक बा मुखिया जी? तबीयत पानी ठीक ही बा। के साथ एहर पधार दे हा। अरे मुखिया जी का बताए, बहुत परेशान है। तू जब हमरे लगे आवत ह तबे तोरे परेशानी देख चापे रहत है। अब वह आप बड़ मनई के बात बाटे, समझबा ना, हम सब गरीब मनई है, तो गरीबी खाल हमहिन जानत बाटी, आप तो जानत ना होबा। मुखिया जी हो। हाँ? पैसा चाहत रहा। ना, ना, पैसे ना देबे, अबे अगले दिन वाला ना दे है ते पैसा। हाथ जोड़त है मुखिया जी, 500 रुपये दे जा। हाथ जोड़ो चाहे गोड़े गिरे, लेकिन पैसे ना देबत की जाए। अरे मुखिया जी दे, हमरे लड़कवा के तबीयत खराब, बुखार भा बाटे, बहुत परेशान बाटी। ते हरदम बहाना करत है इसे। आओ। अरे दाद मुखिया। का रे? हाँ? अरे मुखिया जी, दे 500 रुपया। नाहीं देब ना, तैं हर दाईं से बहाना करत है, लेके बाद जात ठीक है पे 70 वाली मार कोल्टा रात हुई कता। नाहीं मुखिया जी, छोड़ दिए, एकदम ना देब। ना पीत। पैसे 1 रुपया ना देबे। दे दे मुखिया जी। ए मुखिया। मुखिया जी, दे दे। हाँ, ना मुखिया अरे, अरे। दे दे, 500 रुपये दे दे। हर दाईं ऐसे कइ लेत है पैसे हमसे। मुखिया जी, 500 रुपये दे दे, बहुत परेशान है। उठ, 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 पहले उठ। ए मुखिया जी। पहले उठ। 1000 दे दे, 1000 दे दे, तब माल अब भाई, 500 कैसे भाई कि 1000? अरे जैसे मुखिया जी, हथो थोड़ा अरे, ना रहा जमी जैसे। अरे मुखिया जी, मुखिया दे दे, लड़के के बात है, बुखार उखार भा होए। 1000 रुपये दे मुखिया जी ना, जैसे फिर दोहरौनी डॉक्टर बोलइहैं तो पैसो रहे, फिर आउब माँगे आखिर। देब, लेकिन एक शर्त पे। का हो? हमें आज ही पैसे लेकिन लौटाए देहे। मुखिया जी, कहाँ से हमें आज ही लौटाए, चाहे गेहूं बेच के, चाहे चाउर, हमें आज लौटाए देहे। अच्छा, जात है, दवाई दे के औंठो लगा के देखब, खतवा में जवन होई, माल निकाल के ले जाए के तोहर संझल दे देहे। अरे ना देबे, एक महीने देबे तब हम डूबे। हाँ। तैयार पहले एक महीने दे। अरे ससुर पगड़ियो घटाए देबे। अरे मुखिया जी, जल्दी से दा, देर होत बाटे, 1-2 हजार रुपया देता है और गड़ियल में कमवा करवावत था, 400 देता है। और 500 रुपये ले अब ना देबे। 1000 दे दे मुखिया जी, 1000 दे दे। 1000 ना देबे, अब जाए ऐसे। जाई? हाँ, जे। हाँ, हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जाई हो मुंशी जी, नमस्ते। जा, जा। का रे मुंशीवा? हाँ? अबे आए ना सरबियर ते पैसे देवाए दे, कह रहा अब दिन बुड़े जात बा, कह रहे संझा तक दे दे, दिन बुड़ गया। अरे डॉक्टर के भीड़ लाग होए, देर होइ गई होए। भीड़ ना, कुल लाग होए, हम ओका जानत है ने, ओ। एक और मेहरारू बात का। मुखिया जी आए रहन, पैसे वैसे आ नहीं है। हाँ यार, तोरा कहा जा बेटा, उ दवाई के बुखार बा बहुत तेज, उ तो तब्बे गया, देख दिन बुड़े जात, देखा एका, का बा? एका ना, एका बंद कर दे, ओकरा चाप दे, आँखिए में लाल हो गया है तो और दिक्कत बढ़ गया है। ए, तो जब ना है, ओका का? बंद करो का भाई, अब बात करते देखत ना है। हाँ, हाँ, बात आ रहा, दे रहे हो का पैसे 500, कहा जा से लिया के ना गया, हमें ला तो जरूर ठीक है, अब होए। मुंशी, हाँ? एक काम करा, चला जाइए, ठीक है, हम ना पहुँच पावे, चला लप से। जा, चला। जा, तब देखत जा, हम जात ही घरे। तनी माल ले। लागत सरवा लोकल दे दिए हैं का? मुखिया के चूतिया बनाई, 500 रुपये झटके, 300 रुपये के दुई ठद्धा होई, 200 रुपये बचा बाटे। रोज सरवा देसी पियत रहे, आज पैसा रहा कायदे से, हम कहे इंग्लिश पी लेई। चलता न बाढ़ चला, चापे जाता रेघे रेघे एकदम। चला। अबे चला जा, ठीक है, को पहुँच जाए तो और। बेनवा डोला के रह जाई। अरे डोला चलत है, पहले गर्मी न लागे। चला, चला। हाँ। फार्चूनरवा निकाल ले उससे। निकाल ले होए, पैसे तोरे दादा देते हैं। ना सुरती खाए पैसे ना आवे, पता न काहे तुहन सब दे देते पगार। चली धीरे धीरे घरे, नाहीं त मैं घरा न पहुँचब त मेहररुओ धक चापै ले आगे। सरवा इंग्लिशिया त लागत बतावत हन, सब बहुत धीरे धीरे चढ़त है। चली जल्दी जल्दी। यहाँ त इतना बढ़िया बढ़िया गोहूँ बाटै, लेकिन तब का करिए, चाप के सड़किए छाँट लेइए। ई सड़किए में गोहुए बियात है। ई ना कहिया रत कायदे से छोड़े रही मेड़ डाँड़, लेकिन देखा चाप के गोहुआ बोइ दिहे सड़किए पे। चल, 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 चल। चल, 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 चल। हाँ, उहे देख, चले। हाँ, देखा, उहे क्या? यहाँ पे बा यार। वाह भाई। का रे, सरबिया? कवन है रे? करी तो पी ले बा। कवन है रे? ऊ देखा। अरे? ए, हमरे डगरे में कवन आइ गए? ए, छतवा बंद कर खाई दे। हट दे। कवन है? चिन्ह है? हम ना चिन्हत बाटी। हाँ? काहे के मारत है? ई तो दारू पिए रे। चिंता न बा। कवन है? अरे हम मुखिया आई। कस मुखिया? तोरी के नाम मुखिया सुखिया हम खरीद लेब। अच्छा, समझे? खरीद लेबे? यार, दो दिन समझे। अबे यार, तुम्हारे, अरे? हाँ, राजू मुखिया। बे गोद बताओ मुखिया। हमरा पैसे लगे लड़के के बहाने और रात पियत बा। ए मुखिया। छोड़। रुक जा, एक बात सुन लिया, पैसा के नाव जिन ले। अच्छा। तोरी के नाय ना, ऐसे खड़े खड़े खरीद ले। खरीद ले। कितना पैसा चाहे, हम तोरी के नाय ना, अनगो धनगो ना है। इंग्लिश बतलात है हमसे तैं? हाँ। ना पैसे दे, संझा तक कह रहे ना पैसे दे। कोई पैसा वैसा हम कर्जा उर्जा ना देत। हट। मुखिया पकड़, मुंशी का पकड़, जोन ले कुछ। रोक, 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 पहले बात सुन। अगर इतना बात त पुरनिया मनई है, ले, अने 200 रुपया ले ले, जा चाय पान कइ ले। का ससुर, हमारे पैसे दे, हमारे 200 रुपया ले देता है। कितना तैं पैसे लेबे? अबे दे, देबे ना करे। अबे शराबी, शराबी हम है, शराबी। शराबी आप? और शराबी ना, 100-200 रुपया ऐसे लुटाए दे देन। तोरे के ना, मुखिया, मुखिया। चापा अब्बे ना, दरोई कुल मुँह से फेंक देबा, अब्बे कुल इंग्लिश सराय गया है। मुखिया। ए, हमारा मुखिया ज्यादा ऊंची आवाज ना। गुंडागर्दी ना। ए, बात तो, मुखिया। पहले रुक, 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 1 मिनट, रुक, रुक, रुक। रुको ना। अरे, रुक, मुखिया। जय हो लक्ष्मी बाई, जय हो लक्ष्मी। अब फेंकत रहा। एक बात सुन ले, कॉलर पे हाथ मत लगाए, नहीं तो मार दे ऐसे ना तहू के। हम समझित नहीं। हमें जा, ए, हाँ, हाँ। हम इतना मेरे दम बना, अब दोनों जने चापब सही हो जाबा, ए, मुखिया। ए, हाँ, हाँ। हाँ? ऐसे दे, मुझ देना है, दे, टीबी खाई ले सकते हैं। टीबी। ए, मुखिया। ऐसे देते मुखिया ना, ऐसे कर, ऐसे ना कर, पास दे मुंशिया। ए, मुखिया, तो एक छोट मोट बात हमसे जिन कर। अरे। अगर पिए के होय ना, तब एक के दे कर पैक बा। तो माँ पैसे दे, पैसे दे तो यार। पैसे दे। पैसे दे। ए मुखिया। पैसे ना तो चाप मार नहीं आए हम। जितना पैसा तोका चाहे ना, चाप रे, चाप। सबे आग ले ले।